गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हाँ तो महाराज, अब से सन 2023 के सम्मत सुनावा जाए। देखिए यजमान, इस बार के राजा हैं बुध देव, यानी कि बुध ग्रह, और उनका वाहन है हाथी। महाराज, पाए लागी। दूधो नहाओ पूतो फलो पुत्र। अरे महाराज, यो कौन आशीर्वाद हमका देत हो? का हम मेहरुआ होई तो दूधो नहाई और पूतो फली? हैं? कुछ नशा वशा कइके तो नाहीं आया हो? कुछ भोला भांग तो नाहीं खाई लियो कि दारू वारू पी आया हो? शांतम पापम, शांतम पापम। अरे बच्चा, ये कैसी बातें कर रहे हो? एक ब्राह्मण को तुम दारू पीने की बात कहते हो? तुम्हें शर्म नहीं आती? लज्जा नहीं आती तुम्हें? अरे महाराज, ओमा लज्जा काहे के? जब तुका लज्जा ना आवा, एक मर्द कहिया तुम बताओ मेहरुआ वाला आशीर्वाद देत हो, तो हमका कौन लज्जा आई जाए, हैं? कौन बड़ी बात कहि दीनेन? अरे बेटा, बड़े बड़े सेठ महाजन, लाला मारवाड़ी हमारे आशीर्वाद के लिए तरसते रहते हैं। वो यही सोचते रहते हैं कि कब महाराज आएं और हमें आशीर्वाद दें, ताकि उनका बिगड़ा हुआ काम पूरा हो जाए। और तुमको हमने आशीर्वाद दे दिया तो तुम लकड़ी की तरह ऐंठ करके उधर खड़े हो गए। और रह गए तुम्हारे आशीर्वाद की बात, तो ब्राह्मण के मुख से निकली हुई बात कभी मिथ्या नहीं जाती पुत्र। अच्छा, तो तोरे कहे के मतलब यू है कि अब हम महतारी बनब, दूध पियब लड़का कहिया, तब दूधो नहाई पूतो फलब, आए? यू कौन आशीर्वाद दे हो महाराज? अरे मूर्खों के सरदार, ये आशीर्वाद मैंने तुमको दिया जरूर है, लेकिन ये प्रयोग तुम पर नहीं होगा, ये काम तुम पर नहीं करेगा। तब किस पर करेगा? अरे यार, तुझे कैसे समझाऊं, तुम्हारे औरत है कि नहीं है? हाँ, है महाराज। तब का, तो तुम्हार औरत जो है वो महतारी बनी, यही आशीर्वाद दिया है, कोनो गड़बड़ आशीर्वाद नहीं दिया है। अरे महाराज, तो ई मेर बतावा करो, तू तो घुमाए फिराए के बतावत हो, समझे में तनी देर लाग जात है। अरे महाराज, सम्मत सुनावा जाए, किके चक्कर मा पड़ गयो, तुमका उलझाए दे सो तुम उलझे हो यार बाहर। ठीक है, सुनाता हूँ। हाँ, तो मैं कह रहा था कि इस बार के राजा बुध ग्रह हैं और वाहन उनका हाथी है। महाराज, एक मिनट, ई वाहन के मतलब का भवा? बेटा, वाहन का मतलब होता है सवारी, जिस पर बुध देव सवार होकर इधर उधर चलते फिरते हैं, उसे वाहन कहा जाता है। अरे महाराज, आज के जमाने में यहाँ अतरा टेक्निक आगे होइगा है, तब भौ वे अपन हाथी सवारी लिहिन है। अरे उनसे कह देवत कि बोलेरो ले लेती, बढ़िया माइलन निकालत और सन्न दे पहुँचती जहाँ जाए क होत तहाँ। हाँ? अरे यार, ये किस ग्रह से आया है? सब दिमाग खाए लेत है। अरे सार, देवताओं के वहाँ पर क्या गाड़ी मोटर बस चलता है जो उसकी सवारी करेंगे वो लोग? अबे ए कलुआ, ज्यादा बकाव ना, ठीक है? बक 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 बीच मा ना कर, नीक से सम्मत सुनाई दे। अत्ती देर से तू खोपड़ी खाए लेत है सबके। अरे बाबा, ओमा बकावे वाली कौन बात है? जौन बात हमरे समझ में नाई तो का पूछे का अधिकार हमार नाई है का? हाँ तो महाराज, ये बताने की कृपा करें कि अब सी बरखा कस रही, काहे से भाई हम वही किसान आदमी, हम भाई अपने हिसाब वाली बात करब। देखो यजमान, इस बार जो बरखा है वो खंड रहेगी, यानी खंड वर्षा होगी। और अब सी तीन ग्रहण रहिहैं और तीन ठो सोमवती अमावस्या रहिहैं और 15 बिसवा पुण्य है और 5 बिसवा पाप है बच्चा। अब सी पुण्य बहुत है। और जौन है अनाज, तो अब सी अनाज के भाव आसमान छुई, अनाज अब सी महंगा रही बच्चा, चिंता ना करियो। धन्य हो महाराज, अत्ता बढ़िया बात बतायो, भला हमरे हित के तो है, जो खुश कइ दिहो महाराज। हाँ महाराज, तो यहू बतावा जाए कि अब सी गैस का भाव रही? अबे छिपकली के अंडे से निकले हुए प्राणी, तू कहाँ से आया है? तू कैसे कैसे सवाल करता है? अबे ये बता, ये गैस का रेट और उसका मूल्य कहीं पत्रा में मिलता है? उसमें कहूँ लिखा रहता है बे? काहे नहीं लिखा रहत है? हैं? काहे नहीं लिखा रहत है? जब अनाज के रेट मा लिख जात है, तो गैस के रेट काहे नहीं लिख जाई? कहूँ देश में वो नहीं बिकात है, कहूँ आसमान में बिकात है का वो? अरे यजमान, ई सार किके रहत है, इका लई जाओ ने हमार खोपड़ी खाई लियो, सुनावे उनावे कुछ न दी आज तुमका लोगन का। ए कलुआ, अब चल, बहुत होइगा, अब चल भाग तू अपने घर का, या बकाव ना महाराज का फर्जी के, सुनावे दे कुछ। और या तो चुप्पे ठार रहे, कुछ बोले ना बीच में, नहीं थापड़ मारब तुरे। ठीक है, हम कुछ ना बोलब अब का। हाँ महाराज, तो अब सी कुछ आंधी बवंडर के बारे में कुछ नाय बतायो, और आम फरियन कस रही, कुछ वहू के बारे में बताओ। आंधी तो बच्चा अब सी 21 है, ये मान लो कि बिल्कुल रिकॉर्ड तूर दी आंधी अब सी। और रहेगा आम फरेन के बात, तो आम फरेन तो अब सी खूब रही, फल खूब अधिक रही। हाँ महाराज, और यहू बतावा जाए कि अब सी मासन के माइलेज कस रही? अबे अमावस के चमकते हुए चांद साले, मासा सार कहूँ गाड़ी मोटर आए जो उनके माइलेज बताई। अबे ओ कलुआ, अरे नीक से सवाल पूछे क होय तो पूछ महाराज से, नीक नीक बतकहौ कर, नहीं तो सारे तुका टेनियाइन देब अब्बे। बहुत दिमाग खराब कइ दिया है तू आज। हाँ, टेनियाई काहे दिया हो? का कहूँ कुछ गलत पूछ लेने हैं? सब कहे बारे में बतायो तो का मासा के बारे में पूछ लिया तो कोनो अनर्थ कइ दिनेन का? मासो के बारे में कुछ बतावे? अच्छा तो लेव मासो के बारे में सुन लेव। मासा अबसी 15 बिसवा है और खटमलो, मासा खटमल मिलाए के 15 बिसवा है, यू जाना जाई। वह तो सार भन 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 संझा होत है तैसे करे लागत है। अस लागत है कि जैसे सारे उठाए ले गए आदमी के हम समय। हाँ बच्चा, तो 15 बिसवा कहूँ कम थोरो होइगा, बहुत होइगा। अच्छा महाराज, यू बतावा जाए कि जुआ लीख और चिलुआ कई बिसवा है, ई कस रही हैं? ई तो बच्चा तुमरे ऊपर निर्भर करत है। काहे? हमरे ऊपर काहे निर्भर करत है? हाँ बच्चा, मैं सत्य कह रहा हूँ, ये बात तुम्हारे ऊपर निर्भर करती है। कस के? हमरे ऊपर काहे निर्भर करत है? हमका समझाए के बतावा जाए महाराज। चलो ठीक है बच्चा, तुमका हम समझाए के बताइत है। तो पहले ई बतावा जाए कि महीना मा कई चक्कर नहात हो बच्चा? काहे? इमा नहाए वाली बात कहाँ से आई गई, हैं? अरे बच्चा, शांत रहो, शांत रहो, गुस्साओ ना। इमा नहाए वाली बात तो हइये है। अरे जतरई नहाइहो वत्ते मूड़ साफ रही, और जतरई मूड़ साफ रही वत्ते चिलुआ ना परिहे भैया। जुआ लीख यक्को न होइहे, और जो महीनन में है यक्को चक्कर न नहाइहो, तो अतरे जुआ तुरे पड़ जइहे, अतरे जुआ पड़ जइहे कि तुहार खोपड़ी सब चाल द्या है बच्चा। यही मारे कहित है कि तुम बताओ कि महीना मा कई चक्कर नहात हो, तो वही के अनुसार हम उनका गणना कइ के तब बताई कि कई बिसवा जुआ लीख चिलुआ रही हैं। देखो महाराज, तुम और दुनियादारी सम्मत मा सुनावे थी पइहा, अब हमका नाहीं सुने का, हमका जुआ लीख के बारे में कुछ नहीं जानकारी देके, जौन होए सब अनुसार देखा जाए। हाँ तो नहीं, तुहार सम्मत। अच्छा भैया, तो अब हम जाइत है और आप लोगन से एक गुजारिश है कि राजेश कार्टून वाले के चैनल के यहाँ सब्सक्राइब जरूर करियो, कि मा अतरे बढ़िया वीडियो तुमका रोज मिले। जैसे राजेश अपन वीडियो डलिहे तैसे तुरंत ही जरूर पहुँच जाए। और एक बात भैया, कमेंट मा जरूर बतावा जाए कि वीडियो कस लाग आपका। हाँ भैया, ये कलुआ बात सही बतावत है। और एक बात हमहू आप लोगन से कहित है कि लाइक जरूर किहो ये वीडियो के यहाँ और शेयर भी कइ लिहो, कि मा तुहू देखियो और तुरे रिश्तेदारो देखे पाई जइहैं। ठीक है?